सुरती के मन लाग बे हाथे में, तो खाद लिया जब कुल दुनिया भरे कैसे खाई सुरती भैया। वाह काका आवत है, नुनई बनवाई। ए काका, काका। का हो भैया, का बुलावत है? हे काका राजू, सुरती के मन लाग बिया, ई थैली में बा, निकार के बनाई खिया देता राजू, हाथों में खाद लिया काका। हटा राजू, हम सुरती नाई खाई। अरे राजू काका, सुरती बनाई खियाए में इतनी बड़ी पुण्य मिलत है, काउ तोसी बताई राजू। कवन पुण्य मिलत है? राजू काका ना जानता है, सुरती चूना ठोंक के जे प्रेम से दे, सुरपुर, नरपुर और नागपुर, तीनों पुर जस ले काका। इतनी बड़ी पुण्य बिया। अरे यार, तब लावा बने खियाई दे भैया। ई थैली में बा काका, निकारा। वो इतनी बड़ी पुण्य बा? और का राजू तू। अच्छा भैया। हल्के में लेता है सुरती के। चल ठीक बाबा, हम बने से खाई ला। हाँ, हाँ, काका, बनो, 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 बनो। हाँ, अब पहली बार छींटत है। हाँ भैया। इनमें का करिए करिए कुल मिलाया हो? इनमें भैया दवाई कुल मिलाए, सल्फर, जिंक, अगड़म 22, धनवा एकदम हरियर कइ देत। अच्छा। और अरे सरवा, ये अपन काम करते हैं, तय ये क्या करते हैं? काजी काज करे, फुहर मुँह बोलारो। का करे? चल, वही ओसारम धरे है, खाद जे लेके अपने खेते में छीट गया। हमरे खाद साद छीटे नहीं आया। करे छीटबे तबे सीखबे कि बुढ़वा जाबे, ऐसे रह जाबे। चल, वही जे ओसारम बाटे ले ले, वही बाल्टी बाटे, एक बोरिये यूरिया बा, जिंक सल्फर मिले के छीट गया, देखत है, छीट दियारता है ना अपन। कौने खेत में छीटे के बा? वही खेत गारत दक्षिण वाले में, जे छीट के आओ। जात है छीटे। जा, जा, आवत है ये बहन। अरे, का करत है? धर, धर, धर। का बा भैया? ई केकर खेत है? आपन ना हो ये? नाही सरवा, ई दूसरे खेत है, आपन तू है। अपने में छीटे कहे रहे तो का सरऊ ने? ऊ है। ऊ है आपन। बस अरे जे भाई छोड़ दे, जे भाई चराऊ के, अच्छा छीटे लिया ना है। इतना महंग की यूरिया मारे नाश कर दे, जिंक सल्फर। का चाचा छीट दी है? आ गया घूम के? घूमे नहीं आई रहे। एक काम करा। हाँ। पकड़ा यूरिया, पूरा खेते भर में छीट जा, एक पेड़ छूटे के नहीं चाहिए। ठीक बा चाचा। हाँ, हम पानी पी के आवत हई। जा तुरंत आवा, हम छीट देत। कौनो और बहका जिन? नहीं, नहीं, जा। हाँ। कहो राजू चाचा, कहीं गन एको पेड़ बचे के ना चाही, तो इस तरीके से उनके छींटे के सहूरे नहीं आवे। ये भाई देव ज्यादा बढ़िया रहे, अगर मैं फूल का हरियर हो गया है। करे सारे, तो दिमाग खराब रे। का बा? सारा इतनी महंगाई धान लगवाए है, त पेड़े पेड़े धान धरता है, कुल धनवा जड़ जड़ बचे रे। अब उन्हें बताया कि एको पेड़ बचे के ना चाही। इनके साहू के पैसे जमीन नहीं, बढ़ जा, बढ़, बढ़ जा। अब हम तमीज भन होए बुद्धि को पैसा के। पागल सारे का दिन क्या के। No, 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 no.